अचरा से सेवरी बटोरई कि आज राम कुटिया पे अइहैं। फुलवा के चुनि चुनि के तोरई कि आज राम कुटिया पे अइहैं। फुलवा के चुनि चुनि के तोरई कि आज राम कुटिया पे अइहैं। फलवा के चखि चखि के तोरई कि आज राम कुटिया पे अइहैं। फलवा के चखि चखि के तोरई कि आज राम कुटिया पे अइहैं। पे अइहैं रामा कुटिया पे अइहैं, कुटिया पे अइहैं रामा कुटिया पे अइहैं। फुलवा के चुनि चुनि के तोरई कि आज राम कुटिया पे अइहैं। कुटिया पे अइहैं रामा कुटिया पे अइहैं। का रे काकी, आज बड़ा साफ सफाई होता, आज के आए? आज प्रभु श्री राम अइहैं। अरे कवन प्रभु श्री राम? का रे काकी, कवन प्रभु श्री राम? त्रेता युग के? का रे काकी, कैसे जानी है तैं? हमार गुरु बताए हैं। का रे काकी, प्रभु श्री राम दू चक्का से अइहैं, हेलीकॉप्टर से? का रे काकी, आसमान से अइहैं, धरतिया पर से? अइहैं तो खुदे जान जाबे। चल, चली देखा जाए के जान आवत हो रे। चल उधरे हम ना दू चक्का बैठ के आवा जाए उनके सब एक संग। चला। चल। कैसे चिन्हबा प्रभु राम के? चला, कुछ अदृश्य दिखाया गया है, चिन्ह लिया जाए। अरे, चल थोड़ थाड़ नाच लेवा जाए, प्रभु राम अइहैं। सही कहा था, आज खुशी के दिन है ये, चल नाच लिया जाए। चल, चल, चल। तू के हो? वे प्रभु राम हन का? हाँ, प्रभु। अरे ये बस हुआ है, चल, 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 काकी से बताओ, चल, चल, चल। काकी। अरे काकी, अरे काकी, प्रभु श्री राम आ गए। हाँ काकी, हम देखे हैं, आ गए। आप के हैं? हम प्रभु श्री राम और ये हमार छोट भाई लक्ष्मण। हाँ? हाँ? चला प्रभु। चला। आवा प्रभु आवा, आसन ग्रहण करा। बैठा प्रभु, हम कुछ खाए पिए लेकर आए। ले प्रभु, ताजा ताजा एकदम फल लिया। हाँ प्रभु, बहुत मीठ फल है, कुल चीख चीख रखे हैं। हाँ? हाँ भाई लक्ष्मण, बहुत स्वादिष्ट फल है। हे माता सबरी, हमें सुग्रीव से मिले खाओ। हमें बताओ प्रभु, तोहर सुग्रीव से मिले खाओ। हमार गुरुजी हमें बता रहे, टेंशन मत ले, हम मिला दे। जौन सबसे बड़े पर्वत है, वही महाराज सुग्रीव मिलिहैं। वही तोहार भक्त हनुमानो मिलिहैं। माता जी आज्ञा दा, जात है।